कहो बप्पा। का हो? तू काने में तेल डाए बैठा हौ, और 10-12 दिन शादी रहि गए। अरे यार, गोबरा से बिलान दसौन नहीं कह पउतो कि जाके नेउतवा बांटे। अरे, तब नेउतवा तो बटबे करिहैं, जैसे अभी छोट भाई के शादी है, तो हमें कितना चीज बरन दिए खाए, का करे के कपड़ा लत्ता के सिलावे खाए। अरे, तब हम है नहीं, चलो हम तो ले आई। हाँ। और ओका कह दो कि पहले अपने मामा यहाँ जाए दी नेउता। नेउतवा? तब और का? तो ओका तो बताइ देबे। हाँ। और गोबरा से कह दी चला जाए बाँटि आवे। सथवा जाए दोनों मिला यार, का बियाह शादी है, अकेले ओका भेज दे बचा जा। अरे तो वहीं गड़िया में हरदिया लागे ना है, चाहे जहाँ जाए वहीं कौनो फर्क ना पड़ी। जाओ भैया, जस मर्जी हुए तस करो। हाँ, बताए दी। हाँ, बताए जाओ। रुपया पैसा संभार करो, चलो चीजिया उजिया ले आई। पैसा कौड़ी के व्यवस्था है यार, तू टेंशन काहे लेत हो? हाँ, ठीक है, तब जाइत है। हाँ, जाओ। कहो बिलान दास। अरे सुनबो भैया। अरे डॉलर बनावत है। डॉलर तू यह दिन भर बनाओ, तुहैं तो कुछ परवाह है नहीं। का भा? मरी हम और बप्पा, मने बिहावा नराई के सरऊ 10-12 रोज बचा, तो कुछ नहीं कह पाबो, तो जाओ नेउतवे बाँटि आओ। मने हमार बियाह नकचान है, अब सबके देखी थे बियाह नकचान रहते तो उनका एको काम नाई करे दिए थे सब। कुछ नाई, तू चला जाओ मामा खिया, ठीक है, और चारों मौसी खिया, पाँच जगह तू दे दियो, और जौन लमियरा है, जौन गोबरे के भेजे हम मौसी हियाँ नाई जाते। काहे न जाबो? तब की गहना एको रुपया हाथे में नाई धरी ना। अरे सारे वह लड़का ही बुद्धि दे का पकड़े है, रुपया धरे मौसी, कहाँ कमाती मौसी रुपया? तब वो गहना 10-20 दिए के चाहिए। अरे भैया, 10-20 तू हमसे ले लियो और जाओ, पहले मामा के यहाँ दे दियो और मौसी के यहाँ दे के चला। हाँ, तो हम आज चला जाब, लेकिन एक चीज हो बताई दी। का? हमार तिलक चढ़ जाई तो हम यहीं से वही नाई जाब। हाँ, तब हम बप्पा से बताए देने, गाड़ी में हरदी लाग जाई, जब नाई जाए दे बाहर हो काम घर से। हाँ, तब ठीक है, तब चला जाबे। ठीक है, जाओ, हम जाए गोबरे के जराई दी, वहीं जा लमेर हम दे आवे। वो हियाँ? बुआ हुआ हियाँ गोबरे जाई, हाँ। अच्छा, हमें सिर्फ मौसी हियाँ जाए। मौसी और मामा क्या पहले दे दी हो? ठीक, ठीक, ठीक। हाँ। ठीक। कहाँ गए अम्मा बप्पा? कहूँ गए हैं, काहे, का भय? अबके हमें शादी में कोट पैंट चाही बस, ना उन्हों मुँह मूतब, बाबा के मुँह मूतब, जाने रे। तब हम का करी, जाते ना अपने बाप से मांगो, हमसे का तब की तो वहीं देख तैयार है, वह साथ बुढ़वा कहित कि ना लियो। तो बुढ़वा से जाए कहो ना, वो नहीं तो देवई है, बहुत ज्यादा एक बेटवा के मूड़े पे चढ़ा रहे, एक ठो कहिया। और कुछ ना मिली, बस खाली कोटिया पैंट? तुम्हें जौन जौन चाहे जाके अपने बाबा से कहो, वो नहीं मालिक है, वो नहीं देवई है। और हमहू देखो, अगर 10,000 का साड़ी ना लाग दी तो देखो का करी थे अबकी। आ ऊ कुल ना लेबो, झलवा उलवा? हाँ, उहो तो नाई बा हमरे। तब कब बनवाई है, नारायण है यहाँ, कह दो। ना बनवावे, अबकी तब बताई थे हम उनके। जल्दी कह दो बनवावे। तब का? असेरे उन्हें कह दो ले दी है। गोबरे? हाँ। तू चला जाओ बुआ खिया। हाँ। और जवन और बुआ कटीदार पटीदार जतना लमेरक रिश्तेदारी में हैं, हाँ। सबके यहाँ हरदी दे आओ। देखो लड़िका हमार ज्यादा दूर तक नाई जाई पाई नेवता दिए। काहे? जेका देखो दई आओ, घामे महिया मरे नाई जाई। अब मने लड़िका घर में नाई शादी ठना है। हाँ। छाटे रहत ही और घरे तू। ये चाहत हिन कि अपने निहायत हम काला तब है तो। दुई चार रोज चले, कोई काला पीला नाई हो जाए। हो जाए हमारे हाँ, लड़का। तो हाँ, लड़का बहुत नोखे हम लड़का एक ठो पैदा किहे हो तू। तब का? हाँ, जाओ गोबरे बांट के आओ तो बताई। नजर में वह भाई, वह बाप आई खाली, और कुछ नहीं आई इनके। तब के आवे रे, मने कितना परिवार हन, दुई भाई हन, एक के शादी ब्याह होई गए, उहो कैली छुट्टी होए बवाल। और हमार झलवा कहिया बनी, ई बताओ पहले तो। कौन झलवा? जौन कना माँ की है। झाला बाला खत्ती करकच ना करो बही, शादी बाद तब बन जाई। तब शादी बाद का करबो हुआ? क्यों देखे ना तब हुआ शादी बाद? तब गोबरे अपने अम्मा को तो समझा लो, रुपया ऐसे घटत है, कौनो मेर कर्जा धरता लेके ओके शादी करी कि नहीं, हम इनका शौक सिंगार तो तहार कौन गरज हमार पायल टूट हमार कौन गरज है? तब? मने हमार भाई ना हो, भाई हुए दुनिया जमाना का हो कहीं? भाई हो चाहे ना हो, मोसे मतलब ना ही बात कमाए के तोहे कै रुपया दिए थे? आखिर कमाए लायक होई तब दी नाई भाई। कमाए लायक होई ना है, मेहरारू तोहरे लोग यार दुई नजर से देखा तो हमरे बहुत रिस लागत है, क्या नहीं का है? तो तू ही लेके चाटो, हम नाई चाटो। हम तोहर बाप होई, तोहर बाप ना हुए। कैसे हुए बाप? कैसे हुए बाप? तब का? आजकल ही जमाना ही खराब है, बहुत खराब जमाना है। जैसे लड़के पैदा भए सारे जुड़ते जान जाते हैं कि हमार बप्पा हो, कि हमार अम्मा हो, कि हमार चाचा तो हो। सही है, जान जाए। हाँ। हमार लड़का जानत है। का जानत है? ये है कि हमार बाप के हो, हमार देखो, सीधी सी बात हम बताए दीत है, जाए गोबरे तू नेवता बाँटि आओ, और हम जाइत है बप्पा हमहू दुलहिन का साड़ी लावे और चीज बरन लावे। सड़िया हमरो एक ठो लइया वही महिया। हाँ, तो बप्पा से कह देबे, एक ठो ले देहे तुहू का। बप्पा से ना, हम तुहसे कहित बाटी। तब कहाँ पैसा धरे हैं? नहीं, उनके बुढ़ऊ का अब की हम इज्जतिया बनाए अब बुढ़ऊ की इज्जतिया बनाओ, बना हो जान करो। अबहीं हम तो ले आइबे एक साड़ी तुहें, 1500 रुपए। 1500 का सपना ना देखो, 10,000 क हम्मा साड़ी चाही। ऐसे थोड़ी ना हाथ जोरी, करकच ना कर। हम करबै। ये बताओ, अब वह जवानी देखावत है बाबा। हाँ। का बाबा जवानी? पैंट बुशर्ट अपना पैंट बुशर्ट बेल्ट लगाए कहिया बैठा थे। आखिर जब लड़का क उनके शादी ठना है, तब पैंट बुशर्ट ना पहिरे का है, फटहा नइकर पहिर के बैठे मोहारा। हाँ, बैठे, हम लोग के नीक लागी। हमार कोटिया पैंटिया। का कोटिया पैंटिया? हम का पहिरब बिहावा में? हम पैंट बुशर्ट तुहें सिलवाए देबे, नहीं कहो पैजामा सिलवाए दे एक ठू। और कोट वोट हम नाहीं लइके दिया पैंट, इतना महंगा आवत। हमारे एक ठो लड़का नहीं रहे कहीं, ओकर कोट पैंट नाहीं दिहे लाए। एक ठो बुशर्ट और एक ठो पैजामा, दुई चीज गोबरे लाए पाइब हम भैया। बस, एक ठो टोपी ले आए। बरतिया ना जाए रहते। कुछो ना पहिरब, साहिबाला बने के हम जाबे ना करब। हाँ। साहिबाला तुहें बने के? कहा तो रहे। मने लड़का साहिबाला बना था, मौसी के लड़का बनी। बड़ा तब का कह रहे चाचा, हुआ कह रहे कि चलो। साहिबाला, साहिबाली खूब मना रहे हो तू। साहिबाला वाला मौसी के लड़का बनी। तब हम ना जाब, हम का करे हुआ, कह रहे पहले ना जा तो कहते चल तू का साहिबाला बनाई। तू बरतिया ना जाबो? हम का करे जाब? देखो। हम मुँह तुम्हारे पटक का है, ना जाओ बरतिया तो। अब देख ले हम। हाँ। कैसे जइहैं? कोटिया पैंटिया ना कोटिया पैंटिया ना लाइके देबे तो ना जाए दिए अब। कोट पैंट कुछ पता है? खाली कोट पैंट के नाम जानत ही, रुपयवा सुनो के? बहुत कुल जानी तो तू हमसे ज्यादा परपंच ना छाटो। और हमार सड़िया 10,000 वाला ना और झलवा ना बनाना, पहलवा ना बनवा के दियो ना तो हमहू सदियम रहा बनाए चली जब नहीं। आखिर हम कहते दुल्हनिया क हमें विदा कराए के लावे के कि तैका विदा करे के भाई? चाहे दुल्हनिया दुल्हन हुआ, हम नहीं दुल्हन हुई का? तब वो नई नवेली आई, ओका ना दिया चीज बरन तो वो आई। हाँ, अम्मा वैसे दियो घूमे। चाहे ना दियो, हम ऐसे उघारे घूमी का? हमार जब सदिया बहरा तो जुग जमाना दूसर रहा। हाँ, तो हिला के हम बुढ़ायो नहीं गा, है ना भैया, हमहू जवान है ना, हमहू चाही कुल, हमहू पहिनबे। अरे तो पहिरी हम कही थे, हमहू सोचे थे कि पहिरे हमार मेहरारू सुतारे रहाए, मगर ये सदियम बवाल ना करो ना, तब काव कही गाँव गढ़ी भाई। बवाल बहिन आई, बवाल होई, देख लियो कोई, कौन मेर होई। जाओ, बवाल करे खोजो, वापस करो, और गबरे जाओ, तू बाटिया बताई। कोटिया पैंटिया पहले लेबो कि ना? लाड़ जा तोर कोट पैंट सारे, जा चाहे ना जा। तुहो लाड़े जाओ, उन्हो बुढ़ऊ लाड़े जाओ। ये कालियवा ना, ये कालियवा हरामी बाय। तोर बपवे हरामी है और कोनो नाई। तही तो नाई हुआ रहती मार पीट थी। मार के गोड़वे उनका टूट जाई। हाँ। जाई थे, जाई थे, हक गए हम। ए बुढ़ऊ, एक ठो बात कहबे रहन। का? वो कहत रहन ना कि दुल्हनिया खातिर कुल कपड़ा लत्ता लेके आवत है। हाँ। तो ओइमा से गोबरो खातिर एक ठो कोट पैंट ले आए दिहो। और एक ठो में खातिर साड़ी 10,000 के लाए दिहो। Coat pant? हाँ, बराती जाई वैसे नीक लागी। तब बिगाड़ू कहत तो रहे कि पैंट बुशर्ट हम सिलाए दिया भाई। पैंट बुशर्ट नाई पहिनी। तब का पहिनी, सोना चांदी? कोट पैंट ओका खातिर लेके आओ। कोट वोट पैंट भैया ना ले पे, कौनो मेर बियाह नहीं बुक जाए। अरे बुढ़वा, तोर अखिया फूट रहा था हमेशा। का अखिया फूट रहा था रे? वही बिलान दास कहे तू नीक नीक पहिना तो हमरे बेटवा को ऐसे भिखारी के तन घुमावत हो। कौने लगता है लड़कवा नंगा ही घूमत है? काव ना दिहन ओका? ओका काव दियो है तू? और पहली बात ई समझ लियो कि हम्मा 10,000 का साड़ी आवे के चाही। आज तक देखी हुआ 10,000 गिन कैसे हथवा में हिया? ज्यादा सठियाओ ना हमसे। का ना सठियाई? 500 के साड़ी लेके अइबे, पहिरे कोई पहिरे नहीं ना पहिरे। वही मुँह बहाई दे तोहरे। हाँ? जौन बुढ़ौती मैया वो चढ़ा है ना, तोहरे कोट पैंट अपना पहिन के घूमत हो, पैंट शर्ट। मैं तार कमाई पहिर के घूमी थे। हमरे अगर दू दू लड़के हैं, कमात हैं, हम खेती बाड़ी करी है, तब पहिर के कनवा खोल के सुन लियो, हमार झाला टूट बा, झाला बनवा के दियो। हम तो कही थे कि तुहरे बिहावा फिर से कह दी, ओकर का करे करी, बिलान दसवा का? हाँ, तो करवाए नहीं देते हो। करवाए नहीं देते हो। उन्हें तो इतना चीज बरन दियत बाटे, हमें का दियो है? तोहार जब बिहावा भय रहा, तब ओकरे हिसाब से हम दिहन ना, तोहार दादा का दिया? हाँ, हेत्ती हेत्ती देहे रहे हो। और तोहार दादा का दिहन ना? का देहे रहे? एक ठो ये घड़ी दिहन हाथ में भैया, और एक ठो रेडियो, और खवही 1 रुपया दिहन ना, जानियो? तो दिए चाहे ना दे, वो तोहरे लोगन का मैटर है, हमार मैटर कुछ दूसर बाटे, हम चाही। मैटर? बिलान दसवा दांत धरत हियो, ओके ना दे पइबो? का दिहन ना दादा? का देत हन उनके दादा? बुलेट गाड़ी दिया, सीकट दिया, अंगूठी दिया, और 51,000 रुपया कैश दिए, हाँ, और का तो चाही? तोहरे लोगन के लिए बा, हमरे लिए नाहीं बा, हम तो नाहीं ले लायक है बुलेट, समझो? नहीं, बैठ के तू ना जाओ अपने नहीं, हम नाहीं जाए के बाटे बसे, हमार एक ठो साइकिल बा, हम साइकिल से चली जाओ। देखो भैया, हमसे भैया पहले से करकच तो करो ना। हम करकच करब, नहीं हमार बनवा हो जाए तो चाहे जौन की हो तू। जितना बिलान दास के मेहरारू कती चीज बनी, उतने बराबर हमहू कती बने के चाही। नहीं तुम शादी ब्याह हुए ना देबे, का जान लियो। नहीं, तू ही करत हुई ब्याह, कैसे ना हुए देबो तू? कैसे होई? देखो, करकच ना कर जौन ऐसे होई, जस हुवत हवावत आवे है, वैसे होई। होई के देखाई। हाँ, तो जाओ, जौन करे हो कह लियो। हरामी बूढ़े। तमीज से बोले हमसे। हेलो, जयराम बाबू। अरे, ई कहा रहन ना कि आई थे चिजिया उजिया लिए। हाँ, तो जैसे ही कहना पैसवा वहीं हमरे लगा कम परत है ना, तो पैसवा कुछ उधार कइ दिहो। हाँ, सदिया बाद दइ दिया हम। हाँ, हमार नाव तू लिख लिहो, हम्मे जानत हो, हमरे बप्पा के नाहीं जानत हो, हम्मे तो जानत हो। हम दियब चाहे जमानत ले। रखो फोनवा। अच्छा रुको, बताइत है। का भा? एक बात बताओ, तोहरे कुछ समझ में आवत है कि नाहीं? का भा बताइबो? का भा, का भा करे रहत हो? मने जितना पैसा कौड़ी बाय तोहरे पास, हाँ। कुल जाओ छोटकी खत्ती सामान खरीद लाओ। हाँ। और तोहरे ना एक ठो लड़का बाटे, आगे वहू तो काम आई। तो हमरे लड़िका है, तब हमरे जब लड़िका के बियाह शादी ठनी, तब बिलान दास देहैं, बप्पा देहैं, हम धरे रहब, जौन कुल मिलाए के होइ जाई। ई कलयुग चलत बाटे, जैसे अइहैं वही, तैसे बाँट के अलग हो जाए, कुछ नाहीं रह जाई तोहरे आगे, समझो तू? हूँ हूँ करत हो। कलयुग होए चाहे सतयुग होए, हमसे ऐसे नाहीं मतलब है। एक कोख मा दोनों मिला पैदा भए ना, अउ हम ओके बियाह शादी कइ देबे, अउ उद्धार होइ जाबे, बस। तू ही खाली कुल सोचत हो, बाकी बप्पा ना सोचते। तुहे ना बिलगात है कि ओकरे मेहरारू खत्ती केत्ता केत्ता चीज देत हइन बनवाए बनवाए, और हम्मे कोई मेर दे बाटिन। बिहान का अगर हम्मे कुछ होइ जाए या तुहे कुछ होइ जाए, तो उन्हन कुल तुरंत बगलियाइ जाए। हम कहाँ से लेके आइब, दवाई करवाइब हम? बतिया सही है, मगर जब हमार तोर सदिया भय रहा, तब काव मिला रहा? एक ठो रेडियो और घड़ी। सुन बतिया, समय वह रहा, छोट छोट चीज तुहे मिला रहा। आज समय दूसर है, बुलेट गाड़ी और चैन अंगूठी। आखिर में हम न जाते तुहे मिलत बा कि वोका मिलत बा? ई बताओ, बाँट लेई तो तुहे एको देई? बताओ, तुहे मिली कुछ? आखिर बाँट ली तो हमार करम किस्मत बाँट ली। करम धन है तो बाँटी खाली। धनक बात नाई है। हम एक हाथ बाँटी, जौन अपन तोहरे पास पैसा वैसा है, ये पैसा ना दे, कह दे, "बप्पा, हमरे पैसा नाई है, अपना जौन तोहरे बा, तौन तू कइ लियो।" नाई, पैसा हम दियब। आखिर में तुहे मेहरारू लड़का नाई प्यारा है? जवन हम धरे हन, सब पैसा लगइबे। हाँ? और कर्जा लइके लगइबे। ओके भाई के शादी खूब धूम धड़क्का से करबे हम। बस, फादिल बात ना करो, अड़ंगा ना डालो बीचे में तू। जवन होई आगे देखा जाई। तो ना, तू भिखारी रहबो, भिखारी, कहियो तू उ नाय होई पइबो। चलो, जौन नसीब में लिखा होई, जौन होई। तुहे समझाई बेकार बात। हाँ, हमें समझाई बेकार है, बीच में पैंच ना पेला करो भाई। नाई कहब कुछ अब। 8-10 रोज शादी है, और अगर अब रंग बदल दिया, तो इलाका दुनिया थूकी। हाँ, हाँ, कि एक ठो भाई के शादी रहा, सार लोग बेइज्जत होई गए। तुहे का पता है? तुहे खाली डर बाटे और केहू तुहे घर मा रहे के है, बाहर हम्मे जाए के है, बनाए खाए लियो, घर मा बैठे रहो बस। हाँ, मेहरारू के ठो जेवर नाई बनवा के दे पाए, भाई तोहार इज्जत नाई जात बाटे और इज्जत जात है तोहार। तोहरे ई नाई बिलगात है कि हम कुछ पहिनाई दे लायक हियाँ, का बा हमरे, देखत हो? तो जवन है जौन पहिरो ना। ये मान तोहार इज्जत नाई जात बा, पहले ही बता। के में इज्जत जात है? ये जौन हम नाई तुहे घर मा रहे के है। के सार आवत हमरे घरा, देखा हमार मेहरुआ का पहिरे ही। नाही, शादी बियाह बाटे, हम नाही, बहरे नात बात नाही है तोहरे। तो नात बात है, जौन छोट बड़ा है पहिर लिहू, नाही ओके रोल गोल ले पहिर लिहू। अगर तू सोनो के ना बनवा के दिहो ना, तो कुछ नहीं पहिनब हम। हाँ। कुछ नहीं। और जौन सबसे बेकार साड़ी रही, वही शादी के नहीं पहिनब हम। तब ओड़ी जाबो, बल भर ओड़ी जाबो। हाँ, तो मरबा तो तोहरे लोगन का इज्जत जाए ना, कि पतोहिया के मारा थी ने। नात बात रही है, चाहे बुआ, फुफ्फा, मौसी, मौसिया, उठाए डंडा हरब बल भर। तू मार लो। हाँ। होई, लेकिन पहिनब उहई साड़ी, देख लियो चाहे। अच्छा, जाओ, तू कचाही ना करो, हम जाए तो सामान लाओ। जात है, समझ लिहो बतिया हमार। का समझ लेबे? जौन हम कहे ना है। जवन बिलगाए, जौन कह लिहे जा। हाँ, ठीक। जा भाग। बदतमीज, पता नहीं कहाँ करम फाट गया हमारे, इस मेहरारू पाए गया। एक ठो मरद बा हरामी काली, अबहीं ओकर हमार बात ना अभी समझ में आई। अबहीं बाप और भाई लइके चाटत बाटे। जहिया कटोरा पकड़ाए दिहे ना, वही दिन मेहरारू लड़का की याद आई हरमियऊ कहिया। जेव एकदम कच्चा कइ दे बाटे हमार। अरे बाप रे बाप, कसम से बताई तो गोड़वा यस पिरात है कि जैसे अब टूट जाई। टूटू नहीं जात। ओ, कहाँ गए भैया? के? हम ना आए दिन कहाँ बाटे? उनके बारे वही मरत होइहैं मड़ैया महिया, और कहाँ होइहैं? भैया, संभाल के भाभी बोलो, ई कौन मेर कहत हो कि मरत होइहैं? तब काव कहि के बोली? जो भोजे है तो नीक कहबे। का जो भोजे है? कुछो ना, हम ना जानते। तोह लोगन कहिया जाओ, ले आओ खाना खाई ली, बहुत भूख लाग है। भगवान तोरे हाथ गोड़ देहे बाटे, देहे कि नाहीं देहे बाटे? जा निकार के खाई लियो। खाई ली? हाँ, जाओ खाई लियो। अबही भर तो तोहरे एहमे नाई बात निकल रहा, अभी कौन अब ऐसे ही नहीं करी, ऐसे ही नहीं करी। काहे? काव काहे, काव बताई हम? देबो कि नाई देबो, का पहले हम बताओ। नाई दिए। काहे ना देबो? दिए के परी तुम्हें खाना। हमसे धमकी तोहार नाई चली। अपने भैया कहिया, अपने दादा के देखाए पैबो, हमसे नाई देखाए पैबो तो अपन धमकी। तो ले आओ, दुई परक जाए के ले लियो। आखिर में हम काहे जी तोहार नौकर होई? अरे, जब यस बात आइ गे भाई कि नौकर अउ ई पोकर वाला, तब कौन बात है? लाने पर है तोहार खाना। खाओ चाहे ना खाओ, हरमियऊ खाना लिया हमसे। अरे राम। हम पानी लियाओ तो। लेके तो कहाँ रहे हो? नेउतवा भेज दिहिन, तू हमारा बनाए के जबरदस्ती मार के भेज दिहिन। कालिया भेजे रहा ना? तब का, थक गए नहीं। हरामी बा और केहू नहीं वरना दूर दूर गए, एको रुपया नाहीं दिहिन कि ले जा कुछ खाए पी लिहे। टेंशन ना लियो, हम चाय बना के धरेन, खानो बना के धरेन, चलो खाए लियो। का बताई, हम जाबे ना करता, लेकिन अब जबरदस्ती तू रहबे ना करे, वहाँ भेज दिहिन। ओकरे आँखी में खाली उहई भाई, उहई बाप देखात है और केहू देखात नहीं। ओकरे आँखे नहीं देखात कि हमार लड़िका दिन भर भूखे मरत है कि का करत है। बुआ के यहाँ गए, सोचा ना अब कुछ खाए पिए के दे दिहे, कहथिन जाओ नेउता दे भाई, तो अब का करे, बैठा निकरो घर से हमरी। वनहू हरामिन बाटी, जब यहाँ आवत तो भैया भैया करे रहत ही, वहाँ जाओ तो छोड़ो, रहे दियो, मैं तो हरामी नहीं है इन्हों, काव कही। हरामिन तो हइये ही। और सुन, हाँ। अगर बुढ़ऊ कपड़ा ना देवइहें तेका कोट पैंट और एक ठो शेरवानी कह दे, हाँ। अगर ना देवइहें तो चला जाए मामा यहाँ भाग जाए अपने, बराती उराती ना जाए वही कहूँ। हमें तो ना लागत है दोनों मिली। एक ठो महिया वैसे गांड फाटे, शेरवानियो कहाँ लेके दे पइहें? तो अगर चलो कोटिया पैंटिया दे दीहें, हाँ। तो उहे पहन के चला जाए। अगर ना देवइहें, कहिए पैंट बुशर्ट सिलवाए लियो तो भाग जाए। तो मने हम भाग जाबो, तुहें सड़िया न देवइहें तो तू रहबो हियाँ? अरे तो हम ना जानते, हम परपंच कइ ढारब, सुख से बियाह हुए थी अब। कपड़ा वही दिना ना पहिरो। अरे कपड़वा कैसे नहीं पहिनबा? पहिनब, लेकिन जौन सबसे बेकार कपड़ा फाट होई ना, उहे पहिनबे। हाँ, कि बेइज्जत हो जाए। तब का, बेइज्जत तो ना, कालियो करवाएं तो कहिए का। हाँ। तो अम्मा, जैसे हमें एक ठो बात ना समझ में आवत है। का? उन्हें तो कालियो, कालियो कहत हो, हम गोरहर कैसे होई गए? अरे वो होई जात है। कमन मेर होई जात है, और सबका तो देखी थे जैसे वैसे रहत है लड़का है। नहीं, नहीं, तो हमरे ते पड़ा है ना। अच्छा। तब का? तब हम कही कि हम गोरहर कैसे होई गए, पापा के ना काला, काला। अच्छा, बैठ के हम खाना ना ले आए, हाँ, खाए ले। बहुत तेज भूख लागे। Oh no! एक तो ई मरद ना हमार बात माने, ना एक ठो बूढ़ बाटे, ना हमार बात ऊ माने। हमार ये घर में कुछ चलते ही नाहीं बाटे। अब हम देखो ऐसन जाल विद्या करब ना कि देखिए लोग, अगर शादी उनका होई गए ना तो हमरे गोदवरी में बार जामे हरमियो। अब ऐसे ही कहाँ जाते हो, ऐसे आओ, ऐसे आओ। गोबरा, ये दिया। अरे भाभी। गलत बात हो, ई कुल ना करो मेरे साथे। बचाओ गोबरा। ई का, ई का हो, ई का, ई का? का हम जा रहे हैं, खराब होता है, हम पकड़ लिए। अरे साले, पकड़ ना। पकड़, इज्जत ये लूटे लिए था। अरे सार, कब्बो गलत निगाह से तोहरे अम्मा देखे ना। का अम्मा, का भवा? हमार कपड़ा फाड़त रहे। हम कपड़ा का करें, फाड़ लाइक the. सार, तोहर शादी तह लार पकड़े का मत छोती रे। हम नाई कुछ कहन हा। तोर मेहरारू आथिन, उनके साथे मजा मारे कि अम्मा पाए रहे हो? अरे, वह का बताई, कुछ हम नाई करे नहीं, हम नाई, नाई, कुल करे, कुल। तो एका कुल वाले ले हम। भगवान हिया ना माफ करी जाबो, ई सब लक्षण ना लगाओ। बस आर बम हम दे बब्बा। अपना हुआ करके तब यस शायद है बस यही रे। कहो, कहो, कहो भाभी, कहो कि हम कुछ नाई करें, कहो। तू ही करे हो। इज्जत का लूटे हो तब। यार मैं ना, चल अम्मा, चल पप्पा के लेके साथ में, तो हम तो आए देते, चल। चल, चल सारे, चल, बैठ, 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 यहीं बैठ। का भई रे? जवन करम करे थे कि अब बतावत हम कौन में। हम जा रहे हैं घर में भैया। हमें कहा है जो बतिया? तो सारे का बोल रहे हैं? ए, गोबरा, ऐसे बैठ, का भई रे? घर में जा रहे हैं। ये बताई। हाँ। भाई, भाई करत रहो, हमारे इज्जत लूट ले। इज्जत लूट ले। अरे सुन वो भैया, हम घर में जात चुप रहो, चुप रहो, तनी भर सुन ले बतिया हम। हम घर में जात रहेन। हाँ। ऐसे जैसे पल्लवा खोलेन, हाँ। भाभी हमार हाथ पकड़ खींच लीन। हाँ। हम झूठा झूठा हम गए, हम गए उल्टा कुल बतावत अच्छा, अपने आँखें देखे ना, दाए रहे ऐसे कह के। हाँ, तब का? हम ना पहुंच जाते तो लूट लिया था। यस बिलान दा तोरे आँखी में सोरिक बार है भाई, मने हमरे मेहररुआ तोहे मिली रहा दुनिया में। विश्वास मानो भैया, हमार गलती ना है, अपने पकड़ी नहा। भैया, भैया करे रहे, भाई हुए। का भई रहा रे, अपने पकड़ी रहता है? हमान जैसे पल्लवा खोल के बताओ, मेहरारू अपने पकड़ी है? ऐसे गए न हथवा पकड़। तू बिलान दास बहुत बचपन के हपसी हो, ऊ झापड़ मारा साले आँख निकल आई तोहार। मारो, मारो, जान पायो? हम बोल दियो। अरे तो भैया, तू हमरे ऊपर ना विश्वास करबो? अब कौन विश्वास करी? जब वो रोए रोए कहा थी। यस ना कहो, बहुत वो दूसर मेर आदमी है भाई, भैया का बताई? हम दूसर मेर ना हन। कौन मेर ही? हाँ। अब हम घर में जा रहे हैं, हमार कोनो बातचीत ना रहा, हम तो जा रहे हैं, पैसा धरे रहे पेटिया में खिलावे। हाँ। तो पकड़ खींच लिहिन। हम ना खींचे, वही यह सब तोहे ना जाना ना बिलान दास कि तू इतना बड़ा हरामी हो। अरे अब कह लियो झूठे चाहे मने जब मेहरारू हमारी, लड़िका हमार तुहे तरह पकड़ लिहिस। ई बदियम अरे हम ना जातन भाई तो ओढ़निया उतरहिन वाला रहा। हाँ। तब का? अरे बाप, कौना दुनिया मुँह दिखाई, हम बताओ। अच्छा, अगर ई गाँव इलाका ई बात जान पाई, का कही? लड़चट्टा है, बसी है। एक काम करो, बप्पा के लगे चलो, अब भैया हम शादी में ना जिम्मेदार हैं। बप्पा झाट उखाड़े ला है। जाओ झाट उखाड़ो, अरे वहाँ जाओ करो, विश्वास मानो भैया। अब बस आके देख लिहन, जान लियो हम। लड़िका हमार झूठ नाहीं बोली, मेहरारू मान लियो, बोल दे, ई नाहीं झूठ बोली। ई बाद में पहुँचा है, वो कुछ कइली नहीं तब। का कइली? देखो, उल्टा बोल बाटे, उ कुल कइली तब पहुँचा है। कुछ नहीं, आओ चलो हम पकड़ के बताई। पकड़ के हमारा था। हाँ। ये इसे काटी डालो। शादी ब्याह जाओ नहीं कराए, गाँड़ मरावे जाए, हम नाहीं बाझा तोरे शादी ब्याह में। अब तू पर जात हो भाई, ना पर लातन मुकन हुआ। चलो, चलो लइका, चलो, अम्मा तहीं रहो, मेरे आई, चलो। नहीं, अम्मा चलाए। तब का, चलो। बताइए ना, इस साले, चले, पूरा बात बताओ। लड़का लड़ाऊ बनाए बैठा साले, नीचे हुआ। बैठो छी, वो बाहर हो। बैठे हो, भागे ना पावे साला। का भाई रे? यार बैठ रे। बदनाम करत है हमें सब। का बदनाम करत है? का बात? बदनाम ना हम जा रहे हैं घर में, हमार बात पहले सुन। पहले सुन बप्पा। अरे एक जन का बोले जाए को बोला। हाँ, कहाँ जाए? कहाँ? जा रहे हैं घर में पेटी में पैसा लावे। हाँ। वहीं खड़ी रही भाभी और हाथ पकड़ खींच लिहिन और चिल्लाए दिन जब तक कि आए गए, कहते कि हम उन्हें छेड़ा जा रहे हैं। Oh no! ये बताओ बप्पा। हाँ। कि हिनके सार के 5-6 दिन शादी बचा है। हाँ। और हमरे मेहरारू के काहे छेड़िन? छेड़ी रहा रे? ना, अरे कसम से हम ना छेड़न है। हम जात रहेन घर में, पकड़ खींच लीन हमें। अब बताओ। कहो सार, तहार बियाह 5 दिन बचा है और तू यह कुल करम करत हो? अरे विश्वास मानो बप्पा, हम ई सब नाई करेन है। सुन लियो, यह देख गोबरा, तोहार नाती हुआ है, पहुँच गवा छेड़ता है माँ। ते अपन आँखी देखिस रे? हम्मे का आन्हर चुआ दे, हम नाई देखब, समनो गए छुड़ाए ने चापे रहे पकड़ के। बहुत गलत काम तू कइ दियो बिलान दास, अब का बताई, हम मना कहते मार डारी ताई का। अरे अब विश्वास मानो बप्पा, ई करम हम नाई करी, भाभी हो उनके साथे हम आज तक गलत नजर नाई रखेन। अब ये पड़ गए भाई, नहीं वहीं देह लातन मुकन इनके हम हड्डियां तोड़ दे। मार डार, अरे तो हम जहर दे दे, हम मर जाबे, तो एका कुल हम ना देख के सह पाइबे। जहर ना देखे बप्पा, तू अबहीं घर के गार्जियन हो, जवन तोहरे बिलगाए जवन करो, नहीं तो कहो हमरे घर छोड़ चला जाए पूरे परिवार। काहे चला जाबो? तोहरे अपने भाई जवान नाती होई गए। अरे सार बताओ, महतारी समान इनका भौजी ही ऐस करे चाहिए ना। विश्वास मानो बप्पा, ई सब हम नाई करब, कई चक्कर कहीं कहो तो गंगा जल उठाए ली। गंगा जल उठाए लेबो, तोरे हबस के भूत चढ़ा है साले। हे, हम तो कह देला कसम खवा ली दोनों जन से। हाँ? कसम खवा ली। अरे, ऐसा कैसे यार? आँखी देखे ना तो कसम का यार। मने हमार जवान लड़का आज तक हम कहूँ कुछ सुनबे तो नहीं किया। सुनो बप्पा, हे बात सुनो पहले यार। ई करकच न करे वो साला कसम खाए ली। हाँ। बहुत हरामी है वो, पैदाइशी हरामी बचपनी। तो खाए लेबे रे? हाँ। हम बप्पा कसम खाए ली कहो। देखो, लाड़े तो तीन हो जाओ। कसम तो खाए लेबे, बाबा चला जा। लाड़े तीन हो जाओ। अभी देखे कैसे रोवत है। आँख कटा जात है रोवा रोवा। सही लागत है कि हो तू। अरे बाबा, हम देखे ना खेस यार अपने। चरित्र से भरी ही भाई। ए बप्पा, देखो, ए देखो, नोच लिहिन ही आदे। देखो, नहला घाय। तो सार, गाल में नोच लिहिन ओकर। अरे, ओकर चरित्र है, हमार चरित्र है ओकरे। मोहम्मद दे बाबा। भाग सारे, मैं कहते भाग। कहाँ जाए? बप्पा? तू चाहे जहाँ चला जाओ, यह तो है, दिखाई ना पड़े तू। अरे, देखो, यहाँ ते गाल में दाग लाग है। अब हम कहाँ जाई, कौना दुनिया में भाग जाई हो? ये तो दांत लाग है। अब बताओ। ये है कुल कर रही रे। अरे, हम कब दांत लगाए दिहन? चाहे दांत लाग होई तो हमार दांत के जोन डिजाइन है, वह बैठे के चाहिए। अब ओका कुल हम ना अब देखो, सार कहाँ का चाहत है कि फिर से काट के बैठाई। अब तो फाजिल बात बोले हो ना तू। ना तो काटे होबे तो काटे, अब तो बताओ वही, वही पर ही ना। भैया, ले, फिर वही दांत बैठे ही हैं। ये का यही लागे मार के घर से निकालो, यही लागे भगाओ। हम ना भगाई बा बप्पा, तू भगाओ। अरे हम फूल तुहे पावा हाँ, ना, हमें पावा ना जाए, मार के भगाओ। बप्पा, बप्पा, अल्लाह तो हमरे जाए। भगाओ, मार के भगाओ। बचपन में यहाँ सार तुहे कन्नी खिलाता, हमें मारत है सारे। देख रे, मारे डालत है। अब्बे अगर हम उठे न बप्पा, तो उठ जाए। हाथ गिर जाए। तो गिराई दे। खून बहुत खौलत है हमार। अब हम यही लागे जाइत है, कहूँ कुआं ताल ले लिए, सबका बझाई दिया। जा सारे जा। चले ले। कुआं ताल। यका दोबारा अपने घरे आवे न दियो, चाहे जौन होइ जाई। अब ओका तू जानो, अब हम नाई बाझान दुनिया में। और हुआं खाली अपने लड़के बच्चन में बाझान बस। और हुआं बता दियो ना, जा बियाह हुआ रहा। हाँ। मर गया लड़का। लगाओ। मर गए? हाँ। हेलो, ना, ना, मर गए तो का तो पिया जा। नाई मर गए का करे? तब हाँ। उहे फोन हुआ। हेलो, तू बताओ बप्पा। हेलो। हाँ भैया। कह दो, शादी हम ना कर पाए, हमार ताल नाई बैठा था। भैया हो, तोहरे गौवा के बगलिया के एक जने हमें बहुत गहरी बात बता दी ना भैया, हम बियाह ना करबे। हाँ, बस। नाही, तू चाहे जवन करो, हम ना कह पाई भैया। दावा रिपोर्ट करो जवन करे। जवन दावा रिपोर्ट, वहाँ एफआईआर जवन कुछ करे को कह डारो भैया, हम जियत माछी ना लील पाइबे। ठीक है, अच्छा हम रखी तब, दुनिया के परपंच हमें नहीं सुने के। चल अम्मा, चल। हाँ, चल। ले जा, लगा दे भैया दवाई वाई। चल ए माँ।